अरे चाय बनाओ रे। आ बैठ जा बे। थोरेक तमीज से बोलो, ई कवन भाषा हुए तोहार? चाय बनाओ रे, ई कवन भाषा हुए तोहार? अइसन है ना कि हम बहुत तमीज से बात करीत है। तो ई जान ल्यो कि हमहू बहुत तमीज से बात करीत है। अच्छा, बकवास बंद करो, अब चाय पियाओ। लाओ, पहिले पैसा लाओ। पैसा दई के चाय पीबे, हराम के नाई मांगीथ तूसे। नाही नाही, पहिले तो चाय नाही देबे, कहूँ चाय पी के भागे लगबो तब। बहुत नीच और बहुत बदतमीज किस्म के आदमी हो यार तू। मालिक लोग से बार बार कहिथन, इतना बड़ा अइबिहा और इतना बड़ा कामचोर आदमी का दुकानी पर ना रखा करो। रोज बार बार हम यह बात कहिथन। अच्छा, हलो पी लियो। अब हम्मे नाई पिए क है तोहार चाय। काहे? मन नाई कहत है हमार, और काहे? अबहिन इहे तो मांगत रह्यो। अब हमार इरादा बदल गए, यतना छोट मोट दुकान पर हम चाइये नाई पीत है। ई तो तोहार बहुत बड़ी भूल है, यही चाय के दुकान के बदौलत हमार बियाह होइ गए। ऊ कैसे? हमरे मेहरारू का ई सपना रहा, हम वनही से बियाह करबे जेकर बहुत ऊंचा कारोबार हुए। अच्छा, तब? अच्छा तब नाई, हमार चाय के दुकान जौन है उत्तराखंड के माणा गांव में सबसे ऊपर रहा, सबसे ऊपर, जहाँ की दुनिया के आखिरी गांव है। बस बताए दिहन कि हमार बहुत ऊंचा कारोबार है, बस हमार पट से बियाह होइ गए। अच्छा, जब यतना सिफारिश करत हो तो लाओ चैया पीन लीत है। ई कवन चाय हुए? काहे? का भय? अरे यार, ई तो चाय कम पानी ज्यादा लागत है। तो ई तो चालू चाय हुए, तुहें स्पेशल चाही का? मने तू हमसे मजाक करत हो का? मने तू हमार रिश्तेदार लागत हो का? अरे यार, ऐसन चाय बनाओ ना कि मन खुश होइ जाए और शरीर में पूरे ताजगी भन्नाए उठे और आलसपन एकदम दूर होइ जाए और शरीर जौन है मदहोश होइ जाए। ऐसन है ना कि हमरे हियाँ गाय के दूध आवत है, नागिन के नाई। तू यार काम कम बतियावत ज्यादा हो। हम जौन है मरतो कम और लतियावत ज्यादा हन। केका? जे ढेर बकवास करत है तियका। हे भैया, चाय के पैसा ना लेते हो तो बड़ा बढ़िया रहा। चाय एकदम ठंड रहा जैसे पानी। हम हइये हन बहुत लाचार। देखे महिया तो बहुत हट्टा कट्ठा लागत हो, तब तू कौने हिसाब से लाचार हो? आदत से भैया। ये कलुआ, 2 पौआ दूध और 4 पौआ पानी डाले हन और चिनिया चाय पत्तिया केतना डाल देई? बड़की अम्मा, चीनी डाल दिए हो, चाय पत्ती डाले कौनो जरूरत नाई है, चाय पत्ती बहुत ज्यादा महंगा है और वही रंग धरा है एक पुड़िया, उहे डाल दियो। तब्बे तो हम कही ई चाय कम और लस्सी काहे ज्यादा लागत है। एक जने और ऐसे कहिन ना हमरे ही गौवा के। अच्छा, तब का भय? आज उनके तेरही है और हमार उनके हियाँ पेशी है। तू यार सकलिए से चाय वाला कम अपराधी ढेर लागत हो। बिल्कुल सही पहचाने हो। चार जन का तो मार के वहीं पिछवा गाड़े हन और आठ जन का पेड़े पर लटकाए हन। मेन बिजनेसवा तो हमार उहे हुए, ई तो चाय स्टॉल वाला साइड बिजनेस हुए। लेकिन देखे मा तो नाई लागत हो, इतना दूबर पातर हो ना कि जे कमजोर होई आँख से तेका तू देखाइये नहीं पड़बो। जितना हल्के में हम्मे लेत हो ना, उतना हल्का हन नाई। देखो भैया, बुरा ना लागे तो एक ठू बात कही ना, तू देखे महियन एकदम सफाई कर्मी के मजदूर लागत हो। अबहिन तू हम्मे जान नाय पाए हो। हम राह चलत मनई का भैया नमस्कार, का हाल चाल है, ऐसे पूछ लीत है तो वही सोच में पड़ जात हैं। ई काहे भैया? काहे से कौनो मनई का अगर चीन्हो जानो ना, उनका हाल चाल पूछ लियो कि भैया का हाल चाल है, तो वह आश्चर्य मा नाई पड़ जइहैं? हाँ भैया, बिल्कुल सही कहत हो। सोचो, और जो कहूँ पूछ लीत है कि भाभी जी के का हाल है, तो वह कोमा में चला जात हैं। ई काहे? सोचत हैं ई के हुए कि उन्हें हम नाई पहचानित है, लेकिन वह का जाने कि हमहू उन्हें नाई पहचानित है। वैसे तू हो बहुत कमीना इंसान, लेकिन शकल से जितना लागत हो उतना हो नाई। ऐसन है तब सुनो, हमरे मेहरारू हम्मे कहिन का हो जान, तो हम कहन कि आज हम्मे तू जान काहे कहत हियो? तो कहिन कि जानवर शब्द बहुत लंबा होइ जात है ना। अरे बाप रे बाप, हम तो कुछ औरो समझन। और तब आगे समझो, तब हमहू कहन और हमार रानी। अच्छा, तब का भय? तब कहत ही कल्लू जान, तू आज हम्मे रानी काहे कहत हो? तब हम कहन ऐसन है कि नौकरानी शब्द बहुत लंबा पड़ जात है ना। वाह रे दोसवा वाह, नहले का जवाब दहला से, बहुत सही। अइसन है ना कि हमहूँ तुहसे तनिको कम नाय हन। हम गएन अपने ससुरार, हमरे सासू जी पूछिन हमसे कि चाय लाई कि ठंडा, तब हम कहन कि दूनो ले आओ। अरे जियो रे दोस्त, धरती वीरों से खाली थोड़ी नहीं है, ईंट का जवाब पत्थर से तो दिहो। दिमागी हम नाई, हमरे सासू अम्मा निकरी। ऊ कैसे? वह चहवा मा बर्फ डाल के लई आइन। अच्छा अच्छा, चाय और ठंडा दोनों यक्कम। ससुरार वाले ऐसे होते हैं, हमरो ससुरार वाले वैसे हैं। हमरे बुढ़ऊ हमरे लगे फोन कइके पूछिहैं, "अरे भइया, हमरे बिटिया से एकदम खुश हो ना?" हमहू कहिथन, "बुढ़ाई गयो बाबूजी, लेकिन तोहरो मजाक करे के आदत नाई गवा।" अच्छा, तो ई चाय के दुकान काहे खोल्यो? सब लोग दरुइये नाई पियत है ना। बुरा ना मान्यो भइया, हम्मे तो बहुत आश्चर्य हुअत है कि तोहार बिहवा कैसे होई गए। हम पहिले बहुत बड़ा शायर रहेन ना, यक्कै शायरी मारेन, हमरे ऊपर दक्ष होई गए सब। कि सोना सोनार को दिया तो पायल बना दिया, दिल दिया दिलदार को वो घायल बना दिया। सोने की टक्कर मोहब्बत का पहिया, हाय मेरे राजा मिलन होगी कहिया। अरे चाय कम पिया करो, नहीं तो होठों की मुस्कान चली जाएगी। कभी कभी मुझको भी याद कर लो, नहीं तो मेरी जान चली जाएगी। सोने की टक्कर मोहब्बत का पहिया, हाय मेरे राजा मिलोगे कहिया। सिगरेट पियो टोटल तो कभी खांसी नहीं आती, कि सिगरेट पियो टोटल तो कभी खांसी नहीं आती, और अगर लगा तो घर में अगरबत्ती तो कभी कोई माछी नहीं आती। काली काली जुल्फें तेरी, लट जिसके घुघराले हों, काली काली जुल्फें तेरी, लट जिसके घुघराले हों, तुझे चाहने वाले में से हम भी एक दीवाने हैं। कुछ इस तरह जिंदगी साथ निभाएंगे, कुछ इस तरह जिंदगी साथ निभाएंगे, अगर नौकरी नहीं मिली तो भी साथ निभाएंगे, तो भी साथ निभाएंगे। और दोनों जने लगावा जाई प्यार से ठेला, और तुम चाय बनाना आराम से, और हम चाय चाय चिल्लाएंगे। वाह भाई वाह, तोहार अगर ई शायरी हम कहूँ बचपना मा सुने होइत ना, तो हम यह नाई होइत। तब कहाँ होते हो? दफन होई गए होतेन। अगो सुनो, बियाहे के चार रोज बाद हम घर से निकरेन और बिलार हमरे सामने का रास्ता काट दिहिस और कुछ दूर जाए खड़ी होई के बोलत ही, "हमरे रास्ता काटे से तोहार कुछ नाई हुए जाए वाला है, तोहार अब यहू से बुरा दिन का आई, तोहार जौन बियाह होई गए है, उहे सबसे भारी तोहरे ऊपर है।" वैसे एक बात कहें आपको, घबराएंगे तो नहीं? तू हमें फिर हल्के में लिहो लागत है। नहीं, हम आपको हल्के में नहीं ले रहे हैं। वैसे तुम्हें हमें देख के क्या लग रहा है? तुहैं देख के एकदम जैसे तू टोपा लागत हो, और तोहार मोछ देख के तो ऐसन लागत है जैसे बतासा महकी चूंटा। ऐसन है ना कि हम होई सीआईडी ऑफिसर। अरे, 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 अरे साहेब, ई काव कहत हो? केवल हम ही नहीं, हमारी पूरी टीम आई है, पूरी फोर्स मेरे पीछे लगी है। देखो, तुम्हारी दिमाग खराब हो जाएगा हमारे पीछे देखोगे तो। ऊ का करे साहेब? तुम्हारे गांव के आगे जो गांव है, उस गांव में एक मर्डर हुआ था। तू तो साहेब यह मेर कहत हो कि जान परे हम ही उन्हें मार डारे हन। उसमें ऐसा हुआ कि जो मरने वाला व्यक्ति था, उसके मोबाइल नंबर पे कॉल लोगों में सबसे ऊपर नंबर तुम्हारा ही था, इसलिए तुम पर शक था तो तुम भी फंस रहे हो। साहेब, अब आपसे हम काव बताई, हम आज तक एक ठो चूंटा नहीं मारेन होई, और मनई के तो बातन छोड़ दियो साहेब। और अभी तुम थोड़ी देर पहले तो कह रहे थे कि चार आदमी को मार के मैंने पीछे दफन किया है और जो है आठ आदमी को पेड़ पे लटका के रखा हूँ। साहेब, अब आपसे हम काव कही साहेब, इनके आदत खराब है, ये अपने आदत से मजबूर हैं। देखो, बात ऐसा है कि मरने वाले व्यक्ति के मोबाइल पे आखिरी नंबर तो तुम्हारा था, तो फंसोगे तुम भी। साहेब, ई बतावा जाए कि जे मरे हैं, उ फूलगेनवा के घर के बगलिए तो घरा नाई है? हाँ, हाँ, उन्हीं के बगलिए घर है उनका। काहे? साहेब, पहिले उनसे पूछा जाए कि फूलगेनवा का वही दिना वह चार्जिंग तो नाई दिए रही वही दिना? हाँ, बात में तो तुम्हारे दम है, काहे से उनके घर पे लाइट वाइट तो है नहीं, और बगल में फूलगेनवा के घर पे जो है, उस दिन हो सकता है कि मोबाइल चार्जिंग करने के लिए दिया हो। हाँ साहेब, तो ई कलुआ के आदतिया बहुत बेकार है, तो वह जौन है मोबाइलिया दीन हुइहैं फूलगेनवा के यहाँ चार्जिंग लगावे खत्ती, और फूलगेनवा इनके लगा लगाए हुई। तो फूलगेनवा काहे इनके पास फोन लगाती है मोबाइल पर? साहेब, अबहिन ये कहेन नाई है कि एकर आदतिया बहुत खराब है। बहुत समझाइत हन साहेब यका, लेकिन एकर आदत एतना खराब है कि समझे के नौवे नाई लेत है। अच्छा, अच्छा, मैं समझ गया। लेकिन बेटा कल्लू, मैं आपको समझाना चाहता हूँ कि यह सब गलत बातें छोड़ दो, गलत काम करना छोड़ दो। मेरी जगह अगर कोई दूसरा ऑफिसर होता तो तुम्हें जेल में डाल के डंडे से तुम्हारे पिछवाड़े पे मारता। तुम्हारे नंबर पे रात को 11:30 बजे कॉल किया गया है और उस व्यक्ति की हत्या हो गई है, तो तुम फंसोगे ना, तुम ही फंसोगे। तो साहेब, अइसन है ना कि हमरे बड़की अम्मा आज ये बहुत सही बात बोले ही, काहे से उ अदमिया रोज जौन है फूलगेना घरा चार्जिंग लगावत रहा रोज है, और फूलगेना वही से हमरे लगे बातचीत करत रही। और वही मोबाइल से रातों रात हमरेन के बातचीत होवा करत रहा। अब साहेब, और आपसे हम काव बताई, आज तक पूरे जिंदगी मा, आज तक पूरे जिंदगी मा, पूरे जिंदगी मा एक ठू चूंटा, एक ठू चूहा नाई मारे होबे, तो हम साहेब आज आदमी कैसे मार देबे? हमार देहिया देख के साहेब पता नाई लागत है, मने हम एक ठू चूंटा नाई मारी थन तो हम मनई मार देब? साहेब, आपो काव सोच लेत हो।